पिसावे के है। जाए देखी कान का गप्पा मारत है। आटे कुछ ना घरे में। एक हमार होइ गया। दो ठे और हमका दे दे, एक तू ले ले और। बड़ा होशियार है यार तू। का करी? अरे छोट तो है ये भाई यार। ले, एक ठी तोहार होइ गया, दो ठी होइ गई तोहार, दो ठी हमार होइ गया। नहीं, नहीं, तो ज्यादा है। हाँ, ज्यादा है यार। देख ले यार, चाहे देखा, एक तोहार होइ गया, हाँ। अच्छा, एक हमार होइ गया, दो तोहार होइ गया, दो हमार होइ गया। नहीं यार, तो तीन दिया है, देखा, हम एक ले, तू एक ले। चला यार, खावा। ओ, मस्त है यार। यार, खट्टा है बड़ा है। ओ, मजा आवत है। ये कहाँ ला रहे भैया? सब बहुत, बहुत अच्छा है यार, तू तो सब खाई है। हमार। नहीं, ये हमारा है। हमार। आवा दे भौजी, बताओ कर, खूब चुप चुप खा दे। अकेले खा ले, हमको नहीं बता। तू खा ले, खा, हमका। हट गया ना भाई। आवा दे भौजी के। यहाँ का वाला आई करे बारे तो सही। बाबूजी, हमको माफ, हमारे पूरा वो छोड़ ले खाए वाला। यहाँ भगवती गाड़ू घूमत बाटे, गेहूं पिसावे के है, यहाँ आम खात बैठा बाटे तू सबे। आम आटे? ये हो रहा है, आम ना बाटे। आम ही आटे। तो का वो दिखाता है आम का। आवरा है, आवरा। आम तो सबे खात बाटे बैठे बैठे, गेहूं पिसावे के, भूखे मरत जाए तो सबे। बाबूजी, तुम खाबो? नाही भैया। गौनम के उखिए देहे होबू, उधार मांग लावा। केहू ना दी नहीं भगवती गाड़ू। ले बाबूजी, तुम खाए ले। नाही, बतवा ना। चलबा की? चला, चलिए। चला भैया, नहीं तो भौजी गरमानी में खूब पी लिए भाई तो का। यहाँ भगवती गाड़े रहन घूमत बाटे, गेहूं पिसावे के आए। भैया, हम जाते ही घरे, फिर तू जा लेके आओ। तू चलबे तबे चलब, नहीं तो ना चलब। चला, अच्छा फिर। चला। भौजी हो। हाँ। चला जल्दी निकाल के लेके आई। चला। आटा तनिको ना बा। चला फिर जल्दी। चला। ए भौजी। हाँ। मैं रख दिया, बहु गरु है। जांगर ना है का तोरे? अरे इतना वजन है तो कहा ये जांगर ना, का केवे करत? अढ़ाइया में खा देता वो। अरे बड़ा वजन है भौजी। भगवती गाड़ू घरे घूमबे जो ना गेहूं पिसावे कहा तो कहा बाटे बड़ा वजन है। अरे इतना वजन है भैया, सुना है का तू? कहाँ गिर जाती है भौजी? अरे देवर बहुत तैयार इंसान बाटे। इतना तेज, इतना लाद लिया का करी? इतना ढेर लग जाता है। अब भगवती गाड़ू है, पिसाई जल्दी आओ, जे ना चापे के खाते हेरत जाए। का भौजी बड़े गरमात गया तू तो। ला जा भैया। जा। कहाँ गए ना? बुलाओ हम जल्दी। ए कल्लू भैया। का ए हो? जल्दी आवा हो, चलबे बजरिया। ए बड़ा चश्मा वश्मा लगा के जाता, कहाँ ससुराई चलो यहाँ का? और का? अरे गेहूं पिसावा जाएंगे भौजी गरमाई में आज। चला नहीं मारो खा बजान लगा भौजी यहाँ पे। चला लेके आवा। ना ले। पकड़बे? नहीं, नहीं, तू ले चला है। इतना लदवाए हम, हमें पकड़बो करी। और का? हे, हे देखा ससुरा, गदेला हो गया इनका। चला, सारे। तू लेके आवा तही। वाह भाई। अल्लाह नाम जाते कोल्ला में बहुत जोर लागत है। जब देखा तो हगासे रहत है। का करी, सुबेरे वक्त घर है, लेकिन अब कैसे झरे लागत, का करी? ला पकड़ा अपन। झरे लाग। चेहटा भरे यहाँ का पेटे में? अरे यार, जोरान बहुत जोर। जल्दी आया जा, जल्दी जा। जा तही अब। भौजी बताबो कर चला। कह दे। पकड़, पकड़। निकाल, निकाल, निकाल। पकड़े रहे जब ताई हम ये चला ना गई। नहीं ठोक दे तुरंत। ले, हाँ? हाँ, हाँ, ले, ले। हाँ। देखा सारे। जब तक यहाँ से निकल न जा, तब तक पकड़े रहना, पीछे से गोली चल जाए। हाँ यार, मोबाइल ले, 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 ले। अरे, चले? जल्दी आने, पुलिस वुलिस आ गई। नहीं। हाँ। जब तक यहाँ हिले जिन तब तक। का भैया? हाँ। गठरिया हो? अब ई का करता? अब का जाए? ई का होता रे? लगाए। ई का उहे निपुर सट्टवा लगा के गठरिया उठा ले गए। अरे सारे पागल लगा, पिलास कहाँ लगाया तू? पिलास आटे? ऐसी का होत है? अरे सारे नट उट कसा जात तू, तार और रस्सी कसा जात है। जा। गठरी से? जा, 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 जा पिसाए के ले आवा। अब गठरी धरवा दे, हम का लाई पिसाए के? जा पिसाए के ले आवा। चल हम जाते भौजी बताउ दियो तू। कह देबे नहीं हेरवाइन गठरिये। नहीं, नहीं, हम बताओ तो इनके। चला, तो भौजी बताओ पर। गठरिया गए तो गए। हाँ। हाँ, सोने पाइया, चला, सोने पाइया, चला। एका बेच के ले ले कोई 40 किलो आटा। हाँ, चला तो। चला।